ना, यनकै मोटकऊ कै दिया बाती के जून होइ गए। सबके घर का पतोहै आग चूल्ही जरावती हैं, खाना पीना बनावती हैं, समकेरे खाना पीना बनाई ली, आ सब खाए पी लिहे। ये मोटकऊ बैठ के गौनाई गावती हैं। हाँ मोटकऊ, बत्ती जलावे के टेम होइ गए, अबहीं तक तोहार चूल्हा नाई बरा। कै बजे चूल्हा बरबू, कै बजे खनवा बनाउबू? यहाँ मोटकऊ, बरखा बूनी के दिन हुए, अब पाखी साखी उधिरियाए लगे हैं, फिर खाए के रोजी ना हुए। इना के अंजोरे अंजोरे बनाई ली, अंजोरे अंजोरे सब खाए पी लिए। कहो अम्मा, तू बतउबै नाई किहू का हम बनाई, त कैसे बनाई ली? बतावा मोटकऊ, तू दू दू तीन तीन लड़िका के महतारी होइ गयू, एतना एतना साल तुहे आवत जात होइ गवा, अब तुहका रोज हम बताई का बनावा का नाई, तबै तू बनउबू? अरे कहियो कहियो अपनो दिमाग चलाई लिया करा, अपने दिमाग से बनाई लिया करा कुछ खाना पीना। ए अम्मा, अब्बे हम अपने दिमाग से बनाई लियबै, त तोहरे मनहिन का ना भाए। काहे ना मने भाए मोटकऊ? कम से कम रोज रोज पूछे पछोरे से त छुट्टी मिली जाए। जिंदगी में हमसे पूछिन पूछ बनउबू। ए अम्मा, हमका उहे पूड़ी नीक लागत है, उहे पूड़िया बनावे के मन कहै, कचौड़ी बनावे के मन कहै हमार, खीर बनावे के मन कहै, पनीर के सब्जी बनावे के मन कहै, चाउमीन बनावे के मन कहै, मोमोज बनावे के मन कहै, इहे कुल हमार बनावे खाए के मन कहत है अम्मा, त इहे कुल बनाई ली। ए अम्मा, हमार मन कहत बा ना, आज हम चाउमीन बनाई ली, या कढ़ाई चाउमीन बनाई ली, उहे सब जने खाई लिया जाए। अरे मोटकी, ई चाउमीन कवन सब्जी हुए? एका तो हम कहियो बजरिया में देखबै नाई किहन। अरे अम्मा, ई सब्जी ना हुए, उ जवन मैगिया खात है लड़िकवे बनाए बनाए, वही खान रहत है। अब ई मैगिया का हुए रे मोटकी? मने मैगिया मेघा खाए लाग मनई? अरे नाही अम्मा, मैगी ना, उ जौन तलवा में बोलत है टर टर, उ वाली मैगी ना। ए अम्मा, ए अम्मा, केचुआ जैसे रहत है पातर पातर, वही केचुआ खान हुअत है बनाए पाए। रे मोरी मैया रे मैया, का के खाए रे मोटकी? ए अम्मा, पहिलवा हथवा लाए पिसना के सेवई बर बर बनावत रही, झुरवावत रही, तब के गुड़ा डाल के बनावत रही, मोट मोट केचुआ खान त लागत रही, तब त खाई लेती रही। अब चाउमीनिया ना खाए पाउबू? मोटकऊ नहीं के, हम तउ कही कौनो सब्जी वब्जी हुए चाउमीन। काम करा मोटकऊ, तू अपने मन के रहइ दे बनावे का, हम बताई देब का बनावे बा का ना। ए नहीं त काम करा, तू अरहरी के दाल बनाई लिया, अब भात बनाई लिया, और रोटी बनाई लिया, टमाटर के चटनी बनाई लिया। टमाटर त नाई ना अम्मा, टमाटर खतम बा, त चटनी कैसे बनाऊ? होल, टमाटर खतम बा त एक काम करा, ओइ दिन परवरवा लाई रहन, परवरवा थोबे करे, वही आलू परवरे के सब्जी और बढ़िया ढूर टमाटर काट ठुडाई दिहु, बस चुरई के तब के ऐसे घोंटि दिहु करछुली लाए, बढ़िया मस्त सब्जी बनाओ। हाँ भाई अम्मा, टमाटर नाई ना त का टमाटरवा डाल देबे कहती है। ओहो, अरे मोटकी, बिना टमाटर के सब्जी वब्जी कराती नाई हमका। और कौनो सब्जी नाई ना मोटकऊ घरे, उहे बनाई लिया। और कौन सब्जी बा बूढ़ा, और कुछ नाई ना। काहे? अबहीं सबेरवा चार पाँच लौकी तूर के लइके आयन है बढ़िया नरम नरम। कुल लौकिया बनउबो नाई किहू ए जुनिया। त लौकिया का होई गए? लौकिया त धरी नी बा अम्मा। रोज रोज उहे लौकी के सब्जी, लौकी के सब्जी खात खात एकदम जीव कचाई के बा। लौकी फौकी हम ना बनाउब, हाँ। कोहड़वा, कोहड़वा त तूर के लइके आए रहन बढ़िया नरम नरम हरियर हरियर। कोहड़वे के सब्जिया बनाई लिए बढ़िया तड़का, लहसुन मिर्चा के तड़का मार के। कितना मस्त लागत है रोटी से खाए में। देखा अम्मा, तुहे खाए के होए कोहड़ी कोहड़ा के सब्जी तो तोहरी तार बनाई दियब, लेकिन हम कोहड़ी कोहड़ा खाब ना, एकदम हमार जीव कचाए गा बा ई कोहड़ी कोहड़ा खात। ए नहीं तो कहियो कौनो सब्जी ना लेके आई है, बस उहे लौकी ले कोहड़ा, ले लौकी ले कोहड़ा, ले लौकी ले कोहड़ा, संझा लौकी सबेरे कोहड़ा, सबेरे लौकी संझा कोहड़ा, दुपहरे लौकी संझा कोहड़ा, मारे है एकदम से कचुआए दे है हमका। अरे तो का भवा मोटकऊ, लौकी वौकी खाए चाही गर्मी में, ठंडाई पहुँचत है, शरीर का मिलत है। कोहड़ा खाए चाही, कोहड़ा से दिमाग तेज हुअत है। हाँ, तब तो तोहार दिमागवा खूब तेज बा बूढ़ा। हे अम्मा, हम साफ साफ कहि दियत हई, कौनो बढ़िया सब्जी मंगावा, टमाटर मंगावा, अब बढ़िया खूब चटपटी सब्जी भात रोटी बनाई। ना सब्जी रोटी बनाई, संझा के सबेरे भात बनाई लिया। कहाँ से हम मंगाई मोटकऊ? का हम पैसा धरे हई कि हम नौकरी करे जाती हई? तू धरे हुआ पैसा वैसा तो मंगाई लिया। हाँ, काहे से तू नाई नौकरी करे जाती हो बूढ़ा? हम यही घर में बैठे बैठे नौकरी करत हई। हैं? वही से हम पैसा दे दिया भाई। सबेरे से लइके संझा ले यही घर के टहली बिरान रही थी। बर्तन मांजा, खाना बनावा, झाड़ू लगावा, चूल्ही पोता, कपड़ा छांटा, लड़कन का हगावा शौचावा, भैंसी गोबर काढ़ा, गोबर बहावा, कोयर पाती करा। इतना मेहनत तो हम कहूँ बहरवा जाए करत हुए बूढ़ा ना, तो महीना में 40-50 हजार कमाइत। अब बैठे बैठे चाट, चाउमीन, गोलगप्पा कुल खाइत, चाहे होटल में खाइत, चाहे रेस्टोरेंट में खाइत, चूल्हा फूके जरूरत ही न पड़ता है। मोटकऊ नाही त बेटवा हमार कमाई कमाई लायक दियत बा, बैठे बैठे गुचकावती है। अब अंग्रेजी तोहरे आवत बे, केतना मेहनत से हमार बेटवा कमाई कमाई लावत है। अबे एक दिन करे के पड़ जाए मेहनत ना, तो करेजवा बटुर के पोहा होइ जाए। एहे पोहा होइ जाए बूढ़ा, काहे के पोहा होइ जाए? सुना, जेतना टहलिया तोहार बेटौनू बहरवा जाए के करत है, वसे ज्यादा टहलिया हम घरहिन कई दी थी, जानियो? अरे जा जा, हयू तो कराइन लायक बड़ी उभय हयू। खड़ी है बहिनी, भिनौखा 4 बजे उठी थी, राती के 11, 11:30 बज जात है, बनावत खावत मांजत धोवत। अब बूढ़ा के लेखा हम कुछ करबे नाय करी। औकात नाय बा पदनी उभय मोटकऊ का, चली है 40-50 हजार कमाए, है नहीं त। इतना दिन से हमार बेटवा मेहनत करत बा बहिनी, तवन महीना का 15-20 हजार से ज्यादा कमाई नाय पावत, आ ये मोटका 40-50 हजार कमाई ले। देखा दिहउ बहिनी, ए बूढ़ा हमका बहुत हल्के में लेती हैं, सोचत हइन कि हम ना कइ पाउब, अब कहाँ तो हम कइ के देखाई दी। ए मोटकऊ, सुना, बहुत करतब ना देखावा हमका मोटका, चुपाई मार के खाना बनावा, झाड़ू पोछा करा, और परी रहा यही घरे में। ओए हई बड़ी 35-40 हजार कमाए वाली। इतना काबिल हुआ तू मोटका, तो तोहार माई दादा हमरे खिया ना लाई के पटक देहे होते। हैं, यहाँ चूल्हा चौका ना कर, तू कहूँ बैठी हुआ तू ऑफिस में। देखा दिहउ बहिनी, बूढ़ा हमका मामूली समझ रहे हैं। इतना पढ़े लिखे है बहिनी, कौनो कदर ही ना आई ना। हाँ बहिनी, हमार माई दादा हमका इतना मेहनत से एमए ओमए पढ़ाइन, इतना पढ़ लिख के कौन फायदा बहिनी? ये चूल्हा चौका झाड़ू पोछा करे के बाटे, गोबर काछे के बाटे। आ इतना करे के बादो बहिनी कौनो वैल्यूए नहीं। ऐसा ना ठीक है बहिनी, अब अपने हक की ताई हमका लड़ाई लड़े के पड़ी। अब हम बूढ़ा के देखाई के रहब कि जेतना इनका बेटउआ कमात बहिरे जाए के, ओतना हमहू कमाए सकी थी बहिरे जाए के। आवा यार झिनकू बप्पा, यार फैसला होइन जाए। जात है बहिनी पड़ोसन खिया दू ठो टमाटर मांग लाओ, अलग बढ़िया चटकुआरे सब्जी बनाई दिए बे। आज बनाए खवाए दे खूब चटकुआर चटकुआर बूढ़ा का। ओकरे बाद अपने हाथे बनाई है खाई है तब पता चले। बाजार चले जाना प्यारे सजनवा, बाजार चले जाना प्यारे सजनवा, बाजार चले जाना प्यारे सजनवा, बाजार चले जाना। हल्दी ले आना, धनिया ले आना, अरे हल्दी ले आना, धनिया ले आना, मिर्ची नहीं लाना प्यारे सजनवा, बाजार चले जाना प्यारे सजनवा, मिर्ची नहीं लाना प्यारे सजनवा, बाजार चले जाना प्यारे सजनवा। अरे दखिनहा बहिनी, का करत हई हो? अरे जिज्जी, आवा, आवा जिज्जी, कुछु ना करत है जिज्जी, ऐसे बैठी है। आवा ना जिज्जी, आवा बैठा। ए बहिनी बैठावा जिन, बैठा बैठा के मौका ना है ना जानियो। चलत हई खाना बनावे। ए टाइम पर खाना बनाई दी बहिनी, नाहीं बूढ़ा नरक कइ दही हमरे जियरा का जानियो। जवन सास मिल गए हैं अगिया बैताल। ए जिज्जी, ये इसे तो हमार बुढ़उआ करत है। अब्बा यक्का मिनट का देर होई जाए खाना मा ना, तो कहिए, "अब हमार हिस्सा बनाई लिए के खाई लियो, हम खाबे न करबे।" जानी ऐसे कहत है। कौने जिज्जी की वह घर मा हाला कि तुरंत खाना मिल जाए उनका। अब पीढ़ा बैठे ना कि उनके सामने थरिया धई उठे। भागा बहिनी, इतना खलबली मची रहत, उनके पेट में कटावन परी रहत है। एकदम ऐसे हमारे बुढ़ऊ है जिज्जी, एकदम मारे थे, जीव का आफत कइ दिए थे जानियो। अब यह जान लिया जिज्जी, जबले तू पूरा खाना बनाई न लेहे रहबू, तबले जान लिया उनका सोझे खाना खवाए ना सकतू। इतनी आफत करत। तब बहिनी दाल भात ना सब्जी भात बनाई के और रोटी सेके लागा करा, तुरंत परस दिया करा, खावा करा, बनावा करा रोटी वही बारी। ए बड़की जिज्जी, जब तू ई सोचा कि खाना परस के दे दी, बुढ़वा खाई लिए शांति से, हम रोटी बनाई ली, तो तू शांति से रोटी ना बनाई सकते हो। ऊ काहे बहिनी? अरे जिज्जी, चाहे दाल बनाए रही, चाहे सब्जी बनाए रही, बुढ़वा थरिया बैठा ना कि दौड़ावे चालू कइ दे। प्याज लावा, मिर्चा ले आवा, अचार ले आवा, खटाई ले आवा, हेई ले आवा, होई ले आवा, पनिया ले आवा, बत्तिया जलाए धई दिया, कुकुरवा मार दिया, हेई कइ दिया। अरे जिज्जी, मारे थे एकदम नरक कइ दिया थे। जब तक खात है तब तक एकदम दौड़ाए डरावत है। अरे बहिनी, तब तो तोहरे बुढ़वा ले हमार बुढ़िए भले बा। भले है ये है जिज्जी, लाख गुना भले है, हम तो कही थी। हमरे बुढ़वा खान बुढ़वा भगवान केहू दियबै न करे, इतना खुराफाती। का बताए हो दखिनहा बहिनी, हम तो सोचत रहन हमहिन परेशान है अपने बुढ़िया से, लेकिन तूहू परेशान है अपने बुढ़ऊ से। ए जिज्जी, तू ही हमही ना, आजकल सब अपने सास ससुर से परेशान बा। ए दखिनहा बहिनी, ऐसन बात ही नाई ना, भले कलयुग चलत बा, लेकिन यहू जमाना मा महतारी बाप से बढ़ी के सास ससुर हैं कि एक जने के, जानियो। हाँ, तो 100 मा से 10 परसेंट होइहैं जिज्जी, बाकी सब जियरे जारे वाले होइहैं। सही पकड़ी दखिनहा बहिनी। त कहो जिज्जी, आज बड़े समकेरे बहिरी आई गई हमरी वारी। कौनो काम से आई रही कि वैसे? अब तेरी की, देख दिहउ बहिनी, आइ रहन दखिनहा टमाटर मांगे, तवन भुलाइन गयन। हियाँ खड़ी होइके गप सड़क का लड़ावत है। अरे दखिनहा बहिनी, जात है अरहरी के दाल या भात बनाउब और रोटी बनाउब। अब बूढ़ा कहीं चटनी बनाई लिहू टमाटरे के, तो उहे टमाटर लिया है बहिनी। बहिनी तोहरे खिया, हुआ तो दू ठू टमटरवा दइ दियतिउ। जानत रहन बहिनी, ये मोटका कौनो गर्जिन से आए हैं, बिना कौनो गर्ज के आइन ना सकतिन। अब बतावा बहिनी, बरसात का सीजन चलती बाटे और इतना महंग टमाटर बा ऐसे, मनई खुदे ना खरीद के खाए पावत बा, तब का जानी का चले बटनी बाटे। खुदे बहिनी काल एक हफ्ता के बाद टमाटर मंगायन है, वह आधा संझा डाली, संझा सबेरे पवने आए हैं टमाटर मांगे। अरे दखिनहा बहिनी, इतना का सोचती है, दइ दिया, बजरिया जाबे बिहान सोमवार हुआ तब लाइके दइ दिया तुमका जानिउ। बात उ नाय ना जीजी, दिए तो एक हम जानती नहीं तू दइ देबू, लौटाई देबू टमटरवा, लेकिन जब टमटरवा हमरे हुआ तब न दइ दी। हमरे टमाटर नाय ना जीजी, एक्को टमाटर नाय ना। ए विश्वास न परे तोहरे जीजी, एक महीना होइगा हमरे घरे टमाटर नाय आइबा। ये जाओ दखिनहा बहिनी, का झूठे झूठ बोलती है। अबहीं कलिहा या कि परसों बाटे, देखेन तोहर बेटउआ चटनी भात खात रहा, सोझे टमटरवा पीसे रही। मैं कह दिया कि ना टमाटर के चटनी बनाए रहन है। अरे जीजी, ऊ परसों जीजी, परसों के बात है ना, चटनी बनाए रहन जीजी टमाटर के, लेकिन जानत है जीजी, ऊ टमटरवा कहाँ पाए रहन? चटकीला खिया से मांग के लाए रहन। हमरे ना आए बा टमाटर जीजी एक महीना से। अच्छा चला छोड़ा हटावा बहिनी, टमाटर नाई ना तो नाही सही। कहत है दखिनहा बहिनी, हमहू पढ़ी लिखी है, एमए ओमए करे है, आ तुहू पढ़ी लिखी हऊ, तुहू हमरी जान एमए ओमए करे हऊ। चल तू ना कहूँ कौनो नौकरी कइ लिया जाए अपने सब, प्राइवेट प्राइवेट नौकरी। तू तो गजब हऊ जीजी, के अपने सब का नौकरी दे? देखत हऊ एक एक मनई ईएड बीएड कइके, एलएलबी कइके, पीएचडी कइके सब बैठा है। अपने सब एमए ओमए कइके बैठी है, का अपने सब का नौकरी मिले? ऐसन बात नाय ना दखिनाही, थोड़ा मोर पढ़ाई करे वालेन का छोट मोट नौकरी मिली जात है। कहाँ मिले जीजी नौकरिया? कैसे पता लगावा जे कहाँ हेरा जाए? हे छोटका, हेरे से तो भगवान मिल जात है, उ तो नौकरी हुए, कहूँ न कहूँ मिलिन जाए। देखा बहिनी, तुहू पढ़ी लिखी, हमहू पढ़ी लिखी, हमहू घर से मजबूर है, तुहू घर से मजबूरी है। तुहू अपने सास ससुर से कचाई गए हो, हमहू अपने सास ससुर से कचाई गए है। तुहू अपने मनसेधू से अघाई गए हो, हमहू अपने मनसेधू से अघाई गए है। हाँ? ये तो कहत हऊ जीजी, हमरे एक जने उछिन्नी गाड़ू है, हर महीना 15,000 कमाई के लाइ दई का दइहे, और दिन हमेशा ताने मरिहे। कहिहे कमाई तो दियत है, कमाई तो दियत है, खात तो है। ऐसे तो लागत है जीजी कि जितना कमाई दियत है उछिन्नी गाड़ू कुल हमहीं खाई लियत है, ना अपना कुछ खाते ना है, ना उनका लड़के खात है, ना उनका बहिन खात है, ना उनका माई खात है, ना दादा खात है, सब बयार पियत है, हमहीं खाई लियत है कुल। 15,000 जीजी, 15 कोने चली जात है, पता नाहीं लागत कहाँ चली गई जानियो, महीना भरे में। हर महीना इहे सोची थी कि अबकी पैसा आए, अबकी बचाउब, अबकी एका लइ लियब, अबकी ओका लइ लियब। एक ठू चटाई कही है काथी जीजी खरीदे, चटाई नाहीं लेके रोज रोज बे जानियो, और हम काव कही। है निहार तो हमरे घरे बा बहिनी, कमाए के लइहे, ओकरे बाद पचासन काम गिनाई दइहे। खाद मंगाई लिहू, खेत के जोताई दे दिहू, दूध के पैसा दे दिहू, अम्मा के दवाई दे दिहू, बाबू के दवाई दे दिहू, बिट्टी के फीस जमा कर दिहू, बहरन का कपड़ा लइ दिहू, जूता लइ दिहू, सैंडल लइ दिहू, ड्रेस लइ दिहू, कॉपी किताब लइ दिहू। इतना काम बताए दइहे बहिनी कि आधे पैसा, पूरा पैसा खतम होइ जाए और काम पूरा होबे न करे। कहिए हो, इतना पैसा दे रहे हैं, का कइ दिहू, हमका हिसाब दिया। अब बहिनी लिखे रहा तब तो हिसाब दे दिया, और ना लिखे, जब ना लिखे है तो कहाँ से हिसाब दी? वही चूतिया बनाई दिया थे। अरे जीजी, कहिए तू पैसा चोराए ले होबू। एकदम सही कही दखिनहा बहिनी, ऐसे हमरे उछिन्नी गाड़ू कहा थे, कहिए तू लुकवा के धइले होबू पैसवा, तो कहाँ से पूर धरे? बतावा बहिनी, जब कुल कमवा निपट जाए, ओकरे बाद हम दुई पैसा बचा के धइ लियब, तो कौनो बेजा करबे? हरे गारे काम ते आए। लेकिन तो जीजी, जब एक्को पैसवा बचता ही ना बाटे, तो कहाँ से लुकवा के धरबे करबो? तो बहिनी, लेकिन मनबे ना करते, ना घरहिन वाले माने, ना मनसेधुए हमार माने, जानियो। कुल घरे एकवारी होइ जइहें बहिनी, मौका पर जाए तो माई, दादा, बहिन और सब जने वनही एकवारी, जानियो। जिन कहा जीजी, वह हाल हमरे घरे बाटे, हम झेलत हई जीजी, सहत हई, कुल देखत हई, हमसे एकदम कहा ना जीजी, हमहू बहुत परेशान हई अपने सास और ससुर से, नंदियों से और सबसे ज्यादा तो अपने मनसेधू से। देखा दखिनहा बहिनी, तुहू बियान है अपने घर से, हमहू बियान है। अब ये से काम ना चले, चला बहिरियावा जाए, ससुर कहूँ न कहूँ तो नौकरिया मिलबे करे। जब हेरे से भगवान मिल जाते बहिनी, तो नौकरी तो बड़ी छोट चीज हुए, वहू मिल जाए। ठीक कहत हऊ जीजी, बिना प्रयास के सफलता ना मिलता है। सफलता ना मिले, मिले या ना मिले, लेकिन प्रयास तो जारी रखइन के चाही। उहे तो हमहू कहत है। ठीक बा जीजी, सबेरे खाना पीना बनाई के धई दिया जाए, कह दिया जाए बूढ़ा बूढ़ा खइहे वइहे, अपने सब बहिरिया लिया जाए। चला कहूँ न कहूँ तो मिलबे करे कुछ ना कुछ काम, ना काम मिले तो कुछ ना कुछ तो पता ही चले। फिर परसों निकरा जाए, न परसों मिले नरसों निकरा जाए, नरसों न मिले अगले न परसों निकरा जाए। ले दौड़ते रहा जाए। और का बहिनी? का कुल छोड़ा बहिनी, सुना, अब्बे हमरे झिनकू बप्पा अइहैं, तो एक दाईं हम उनसे पूछब, कहि दियब कि हमहू अब बहिरिया बहिरे और हमहू दो पैसा कमाब। तोहरे कमाए पूर नाई धरत बा, और दुनिया भर के कचकच बा घर मा, न कुछ आटत बा, न कुछ हुअत बाटे, दुनिया भर के महाभारत रोज होत बा। अब हमहू बहिरिया, अब हमहू कमाब दुइ पैसा, तो भाई आगे घर गिरस्ती अच्छे से चले। तो हमहू पूछ ली का जीजी, नए मनसेधुअन का कौन भरोसा, बिहान का कुछ उल्टे पुल्टा सोचे लागे। अरे बहिनी, बहुत जरूरी बाटे, मनसेधुन से पूछ लिया, भले अगर उल्टा सोचिहैं, उल्टा समझइहैं तो तू उनका सीधा समझाइ दियो, कह दियो अपने जिद पे रहियो, कह दियो नहीं हम करब तो करब नौकरी बस। और का जीजी, मैं उछिन्नी गाड़ी में ना करिए तो हम मानी जाबे थोड़ा, हम करब की। चला तब ठीक बा दखिनहा बहिनी, अब चली खाना वाना बनाई ली और खाए वाए सोई जाई। सबेरे उठब, मांजब धोब, दन से खाना बनाओ, फट से तैयार हो, और तुहू फटाफट खाना पीना बनाइ के रेडी होइ जाए। आवा भला, जीजी केतनी अच्छी है, हमका यह नरक के जिंदगी से बाहर निकाले चाहत है, और हम हई कि इनका दू ठो टमाटर नाई दिहन, लौटाए दिहन। अरे हे बड़की जीजी रुका, अब का होइगा दखिनाही, और कुछ पुछैया है? कुछ पुछैया उछैया नाई है जीजी, ई कहत है जीजी टमटरवा बा हमरे, तो खड़ी रहा यहीं लै आवत है, जा चटनिया पीस के खाई लिहो। आओ जिन जीजी, हम तुरंत लइके आवत है। अरे हमरी मैया, ई का बा बहिनी? तब बहिना केतना चिरौरी किहन, तवन दखिनाही एको टमटरवा नाई हमका दिहिस। अब अबही का होइगा बहिनी, तुरंतै टमटरवा, हम जात रहन घरे तब गोहराई के दियत बिया। अच्छा, समझ गयन बहिनी, नौकरी के चक्कर में दखिनाही सोचत बा, जीजी तरफ में रहबे तो जी हमरो फायदा होए, नौकरी सौकरी कहूँ लगवाई देहैं जीजी। बताओ अपने माई, मोटका नौकरी करे जाई। हाँ भैया, मोटका कहत रहिन कि जितना तोहार बेटा महीना भर में कमात है, उससे ज्यादा हम कमाई लिए भाई। हाँ तो और का, बूढ़ा सही है कहत रहन है, घर कमवा हमें ना करे के रहे, तो इनसे ज्यादा कमाई ली। अब इहे बाकी रहि गा बा मोटका, हमरे कमाई नाय पूर धरत बा, अब चला तू कमा त पूर धरे। ते एमा बुराइन का बाटे? अरे, दुइ पैसा तू कमाए लउबा, दुइ पैसा हम कमाए लउब, चार पैसा होइ जाए। रहे दिया मोटका, तू चार पैसा करे का। चुपाई मार के बर्तन मांजा, खाना बनावा और परी रहा घर में, जानियो। बहिरे निकर जाबू ना, तो तोहरा रंग ना मिले। आजकल देखत है, जितनी मेहरारू घर से बहिरे निकर जाती हैं, सब हाथे से निकर जाती हैं। हाँ, हाथे से निकर जाती हैं। एक बात बताई दी ना, जेका हाथे से निकरे के रहे, वो घर हम रह के निकर जाए, और जेका ना निकरे के रहे, तू चाहे दुनिया में चला जाए, तो हाथे से ना निकरे। नाहीं मोटका, हम जानी थी, बहिरे निकरबू, चार मेर का मनई मिलिहैं, चार मेर का दिमाग चलउबू, ई सब हमरे बस का नाहीं ना। हम जौन कमात हई, वही में भल बाटे। जितना कमात हई, वही वतन में गुजर बसर करा। बहुत हाय हाय करे के जरूरत नाहीं। हमें वतने में बस बाटे, हमें सबर बाटे बस, और हमें ज्यादा नाहीं चाहे। तोहरे सबर बाई ना, हमरे नाहीं सबर बा, जाने कि नाहीं? 15,000 रुपया में ना कुछ नीक के खाए के मिले, ना पहिरे के मिले, ना कहूँ घूमे टहरे के मिले। जब से गौने आई तब से एको साड़ी खरीद के देहे हो छिन्नी गाड़ू, और ना तो एको गहना बनवाई देहे हा। एक ठू पतुर पुक्की या झुमका का दे देहे इनके माई दादा बियाहे में, टूट के लटक गवा बाटे। केहू गौन बियाह परत है तो कुछ पहिरे के नाहीं पाइत, कहन ओका बनवाई दिया। इतना साल होइगा, एक ठू झुमका जोड़ुआवे के पैसा नाहीं इनके जुहात बा, तो काव खरीदिहैं? कहिया से कहत रहन कि एक ठू छोट भर के कनवा महका लई दिया, कनवा महका लई दिया, हरदम पहिरे के ताई। कहिन अब सोनवा सस्ता है तब लई दी, अब सोनवा सस्ता है तब लई दी। ओ देखा बहिनी, सस्ता सस्ता सोना जाए के आकाश में पहुँच गवा। इतना महंग होइगा बहिनी कि सोना खरीदे के बारे में ना सोच मिलत बा। खरीदे के तो बड़ी दूर के बात बा। कान खोल के सुन ले झिनकू बप्पा, अब हम ठान ले हई, हम बहरे कमाए जाब त जाब। अब करी ताई चाहे जितना हमें नाकन चाना चबाए के। मने कहाँ के तुहे नौकरी दियत बा? कहाँ तुहे नौकरी फराद भई बा? कहाँ नौकरी करे जाबू? तब बिना हेरे थोड़ा नौकरी गरम केहू लायक हमका दे दे। अब हमहू दखिनाही बिहान से बहरी आबे, जब कहूँ न कहूँ बातचीत करब, अब जहाँ बढ़िया पगार मिले, बढ़िया काम मिले, तो वहीं अपन कई लेबे। देखा तो भैया, गाँव में सोझे मजूरी काम मिलता ही ना है ना, रोज के रोज बराबर। एक दिन मिल जात, चार दिन छुट्टी न रहत है। आ इनका मतलब का जनी कहाँ से काम मिल जाए रेगुलर करे वाला। काहे ना मिल जाए? हम बिहान हमहू दखिनाही जाब हेरे। कोहो मोटका, ई बतावा, हम कामे पे जाबे करी थी और तुहू घर दुआरवा छोड़ के चली जाबू, तो घर कमावा के करे? तोहार माई करिहैं और क्या करे? का कही मोटका, दिमाग तोहार ठिकाने बा कि नाय? पुरनिया होई के बा हमार माई, अब हमार माई घर के सारा काम कर। काहे ना करिहैं? दिन भर हम टहल करत रही, करी थी, 4 बजे उठी थी, संझा के 11:30 बजे छुट्टी पाई थी। अब बूढ़ा कहिहैं कि का करत हो, दिन भर तो गप्पा लड़ावत हो बैठ के, कहूँ इनके घरे बतलात हो, कहूँ उनके घरे बतलात हो, तू तो टहलिए ना करती। तो जब हम कौनो टहलिए ना करी तो का करे घर ही रहबे? अब इन्हीं बूढ़ा करिहैं। वैसे कहा थी कि चुटकी बजाए के हम खाना बनाई ली थी, ऐसे चुटकी बजइहैं खाना बन जाए, ऐसे चुटकी बजइहैं गोबर पाथी उठे, ऐसे चुटकी बजइहैं कपड़ा छांटी उठे। जब चुटकिन बजाए कुल काम हुआ तो बाटे, तो मेहनत करे कौन जरूरत बा? हाँ? अब हम मनमा ठान ले है तो ठान ले है, अब हम घरे रुक ना सके, अब हम कामे जाब। हाँ, जब कौनो चीज मंगावे कहा तो बूढ़ा कहिहैं कमाती है, कमाए के लायक देहे है, कहाँ से मंगाई दी? तब हम कमाए के लाउब, कमाए के लायक बूढ़ा के दियब, तब खरीदिहैं। काहे पगलान है उ मलकिन? माई हमार पुरनिया होई गए बाटे। मान लिया कुछ कहिन दियत बा उल्टा सीधा तो सुन लिया, बर्दाश्त कर लिया। अब का माई के कहे से कुल करबू? कुछ अपना दिमाग लगावा, अपनो तिनची बूझ विचार से काम करा। अच्छा, हम चली बूझ विचार से काम करी, तोहार माई गांव भर में हमार बदनामी करावे, चले सबके घरे चुगली करे, हमार पतोहिया कमावे नाई करत, हमार पतोहिया ढेर के खात है, हमार पतोहिया फुकनी बाटे। हाँ? का रे माई, ते घरे घरे एक बुराई करे जात ही? अरे नाही भैया, हम केहू से कुछो नाही कहे जाई थी, कौन कसम हम खाई? अरे जा बूढ़ा, का झूठ बोलती है यू? भगवान खिया जाए बा, कम से कम इतना तो ध्यान रखे रहा। कैसा का कहे है मोटका, केकर घरे चुगली के है तोहार? बतावा ना, बतावा, जौन भतार काटी तुमसे आगी लगाए हुए। देखा अम्मा, हम झगड़ा करे के मूड बनाए है, हम झगड़ा ना करब तुमसे, जानियो। अब ऐसे भी तू हमार सास हुआ, हम सोची थी झगड़ा ना करी तुमसे, लेकिन तू ही झगड़ासी रहा, तू तबे हम बोली थी। देखा मलकिन, हमार कहा माना, चुपाई मार के चूल्हा चौका घर के संभारा, खाना पीना बनावा शांति से, खाए के घर में परी रहा, आराम करा अच्छे से, और फालतू दिमाग ना चला। नहीं, नहीं, मन कहे एक महीना तू घर के काम करे, खाना पीना बनाया, गोरू बछरू संभारे, घास पात लेके आया, मन कहे तोहार अम्मा करिहीं। हमार माई खुद इतना पुरनिया होई के बा मोटका, अब हमार माई काम वाम ना करी, जानी कि नाय? ठीक बा, जब तू अपने माई के इतना मोहाते है, तब तू करे एक महीना घर के काम। ए, घर में काव कराइन के रहत है मोटका, उहे बनाई लिया, खाई लिया और दिन भर सोवा, कूलर पंखा चलाई के, आ ना घरे घरे हर वहर बतला। यह इतना तुहे पहाड़ होई गवा बा। तो ठीक बा, बिहान से तू घरे रहा एक महीना, अब घर का सारा काम किहा, जितना काम हम करते रहन। सबेरे उठे, बर्तन मांजा, चूल्हा सैत्या, झाड़ू लगाया, ओकरे बाद सबकी ताई चाह बनाया, नाश्ता बनाया, नहाए धोए पूजा पाठ कइ लिहा, ओकरे बाद दाल भात चोखा रोटी इतना खाना एका बनाया, फिर कुल घरन के खवाया, फिर कुल बर्तन मांजा, फिर ओकरे बाद जाया सरिया काछा, गोबर बहाया, कंडी पाथ्या, फिर गोरुन का ताई जाके परे हरियरा लावे, चरी काटी लाया, घास काटी लाया, फिर लाके ओका मशीन में बाल्या, फिर ओकरे बाद भैंस बांध्या, भैंस के कोयर डार्या, पानी देखाया, फिर दुई तीन बाल्टी कपड़ा रोज के होई जात है, कपड़ा छांटे, कपड़ा फैलाया, फिर दोपहरिया में घाम जब होई जाए तब मिर्चा जौन तूर तूर धरा बा ओका फैलाया, उ झुराए। और हाँ, आटा खतम हुए वाला बाटे, गेहूँ फैलाए दिहा धोई के, गेहूँ झुराए जाए, गेहूँ पछुआर बनाई दिहा। तेलो खतम हुए वाला बा, सरसों पछुआर दिहा, मशीन धयाया, सरसों पेराई लाया। और हमें लागत दलियो खाली दुइये तीन दिन का भर का बाटे। दाल धरी बाटे केराई के बोरिया में भर के, केराव दरी लिहा, चना दरी लिहा, मसूरी दरी लिहा, कुल आपन दरी लिहा और अरहर की दाल मंगाई लिहा, कुल मेरौनी मिला के धई दिहा, आपन दाल वाल बनाया। फिर इतना करत करत तुहे संझा होई जाए तो फिर चूल्हा बारे टेम होई जाए, फिर लकड़ी कंडा जुहाया, चूल्हा बारे, कढ़ाई ले आया, लेवाया, भदेली लेवाया, सब्जी रोटी बनाया, फिर सबका खवाया, फिर मांजा धोया, सब साफ सफाई कइके अच्छे से, तब वही लागे 11:30, 12 बजे सोया। इतना टहल बताए दिए कि हम मोटका जैसे हम कौनो जिन होई, गन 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 सारा कमवा कइ लिए। त का हम भूत परियत भय हई, जौन इतनी टहलिया रोजे करी थी? बात फाइनल बा त फाइनल बा, बिहान से हम काम में जाब त जाब, बात खतम। आही रे मोरी मैया, देखत है माई, बौराई गए बा मटकी। जाए दे भैया, जाए दे, एक महीना तक घरे रहो, खाना पीना बनाई के, खाए के आराम से सोओ, आ जाए मटका कमाए, कमाए लावे, तब पता चले वही लागे। सही कहत है माई, इनके मटका के कुछ ज्यादा चर्बी होई गई बाटे। घरे में बैठे बैठे खाती हैं, खाए खाए दुंदुआती हैं, ज्यादा मोटाई छाई ली है। हमरी खान जब बहरे बहरे आई हैं, वही घामे सीती मजूरी करी हैं और यहर वहर से दुनिया भर के बोली सुनी है मालिक के, तब वही लागे समझ में आए। देखत है भैया, घर में कुछ उल्टा सीधा करी है, तिनची बोल दिया बा त मुँह फुलाए लई है, गाल उक्का फुलाए लई है, दिन भर बोलबे न करी है, जैसे लागे त इनके हम दुश्मन होई बोल दे है। बहरवा जाए के कैसे बोलिए सही है सबके, का बहरवा के मने में ज्यादा नीक हुआ थे। कुछ नाई माई, जौन मेर फटकारत है कि दिमाग खराब हो जाती है, मन कहत काम धंधा छोड़ दिए, करबे न कर। जाए दे भैया, जाए दे, जब चार गारी सुने मटकी ना, तब समझ में आइ जाए। ठीक कहत है माई, जवन ये बहुत कमवासी भए हैं, बहुत इनका कमाए के मन कहत बा, इनका भूत उतार दी तब्बे ठीक बा। मीटिंग खतम होइ गए तोहरे सबका, तो चल के खाना खाई लिया। और हमहू चली सोई, सबेरे हमें ड्यूटी जाए के बा। और सुना, सबेरे हम नहाए धोए पूजा पाठ करब और चली जाब ड्यूटी। तोहरे सबके गर्ज कहे बर्तन माज के खाना पीना बना खाई लिया जाया। काहे से हम लौटब संझा ले, दोपहरे हम आउब आउब ना। चला बहिनी, मनमा ठानी तब लेहे हई, बहिरे बहिरियाब, दुइ पैसा कमाब। लेकिन बहिनी आगे बहिरे दुनिया में निकरी, देखी का होत बा बाहरी दुनिया में, तब वही लागे समझ में आवे। तोरे सबका का लागत बा बहिनी, हमरे सब सक्सेस होइ जाब कि नाय? बिहान हमहू दखिनहा बहिरियाब। वैसे बहिनी हम तो कहियो बहिरे गई नाय है कुछ काम धंधा करे। तोहरे सब जनी गए हो तो जरूर हमार मार्गदर्शन करू। तनी कमेंट में लिख के बतायू जरूर कि जाई बहिरे कमाए कि ना जाई। इंतजार रहे आप सबके कमेंट के। भैया, बहिनी, दीदी, चाची, काकी, लोग जितना जने हैं, सब जने अपन अपन विचार जरूर व्यक्त करत जाए। आप सबके कमेंट का बेसब्री से हम इंतजार करब। बाकी अगला वीडियो आप सबके कमेंट के हिसाब से बनाउब। तो चलत है भैया बहिनी लोग, खुश रहा, मस्त रहा, देखत रहा कल्लू कार्टून कॉमेडी चैनल। फिर मिलब यही वीडियो के अगले भाग के साथ है। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और अपने अपने लाइफ में व्यस्त रहा।